ओ छोटकऊ। हाँ चाचा। होता ही नहीं है। पाए लागी। जियो, जियो। हाँ, हाँ, चाचा। बढ़िया है चाचा। हाँ, बहुत परेशान है। बहुत परेशान है, पहले बैठो तब बात हुए कोनो चाचा। बैठी, बैठी ना, चली यार, बहुत देर। अरे चाचा आए कोनो मेर, बैठो 2 मिनट। हाँ। हमरे दुआरे 2 मिनट बैठ जाओ चाचा। चलो चाचा, बैठो। और सुनाओ। और ठीक है चाचा। का हो? बहुत परेशान देखा। चाचा बहुत परेशान। हाँ, का बात? बहल्ला से बहुत परेशान। अच्छा, तो पकड़ लियो गाँव में। अरे चाचा, थोड़े पकड़े रहा। हाँ। तो एक जने हमरे साथे और रहे। हाँ। तो ओका पकड़ के मोटरसाइकिल पे लाद देन, छोट बछवा रहा। अच्छा। वो बहुत तंग कर दिया। तो जैसे पुलिस के डर के मारा, हाँ। नाई ले जाए पाएन दूर। हाँ। बस ऐसे जात हैं, बस हमरे रिश्तेदार के घर पड़ गए। अच्छा। तो जैसे रिश्तेदार के घर पड़ गया तो खूंटवा रहा दूर दूर। हाँ। तो वैसे चलावत रहे गड़िया, उनसे हम कहा, "भैया, तनी धिमउतो गड़िया।" हाँ। गाड़ी धिमवाई। हाँ। और हम उतर के उ बछौना उनके खूंटवा में बांध दिया रिश्तेदार के। अच्छा। और उनसे बतान, हम कहा, "चलो, हुआँ ना बांध के दुअरवा पे रुको।" हाँ। अब वो रुके, हमहू पहुँचे बांध बांध के। हाँ। और रात के मामला चाचा, हाँ। बस गए तो कहीं, "कहाँ रहे हो?" तो हम कहा, "ऐसे बहरियान हम का करी, घूमी थे यही में।" हाँ। अरे बड़ी सेवा हमार किहिन। अच्छा। चाय पानी सब पियाइन, चले लागे। हाँ, उन्हें कौन पता कि ये बहला लाए हमरे घर बांध दे। हाँ, तो अब चले जान पड़ते तो तुम्हें लाठी से मारते। अब चले लागे तो विदाई दी। हाँ, वो तो देना और फिर जब चले लागे तब कहत है कि कहाँ रहे हो? तो हम कहेन ऐसा है कि हम प्याजा के बियरन हेरत रहे।